फुलवरिया मा आए श्री राम, भंवरवा रस लूटे। फुलवरिया मा आए श्री राम, भंवरवा रस लूटे। सीता रनिवा आई फुलवा लोढ़न का, सीता रनिवा आई फुलवा लोढ़न का, मलिया मचावई गोहार, भंवरवा रस लूटे। मलिया मचावे गोहार, भंवरवा रस लूटे। अरे डाइनी, हमका कहिनी बूढ़ा कि जल्दी जल्दी खाना बनावा, खाई चार के बा, जाए के बा हमका अंते। अरे अतरा देर से खाना बनत बाटे, बनी होई गा खाना। अबहीं बूढ़ा देखाई नाई परिनी। का जानी कहाँ चली गईन। आ जाई देखी तो बहरवा हइन कि गईन कहूँ घुमंडा मारे निकल गईन। हाँ, नहीं तो। तनी अक रामा डलवाई हमसे लेतो, तनी अक रामा डलवाई हमसे लेतो। गले फुलवन के हार, भंवरवा रस लूटे। गले फुलवन के हार, भंवरवा रस लूटे, भंवरवा रस लूटे। फुलवरिया मा आए श्री राम, भंवरवा रस लूटे। फुलवरिया मा आए श्री राम, भंवरवा रस लूटे। देखत या बहिनी दीदी हमरे बूढ़ा के, एकदम भजन गावे में, राम के भजन गावे में एकदम मगन हइनी, मगन बहिनी दीदी। देखत या, हमसे कहिन कि जल्दी जल्दी खाना बनाई दिया, हमका अंतई जाए के बा। हम तो बहिनी खाना बनाई के तैयार कइ दे, अब बूढ़ा बहरवा बैठ के भजन गावत हैं। एक बार अउत्या हमही चूम लेता, एक बार अउत्या हमही चूम लेता, हे प्रभु चरण तोहार, भंवरवा रस लूटे, भंवरवा रस लूटे। रामा जी आए फुलवरिया, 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 भंवरवा रस लूटे। एक बार झुकत्या हमही डाल देता, एक बार झुकत्या हमही डाल देता। गले फुलवन के हार, भंवरवा रस लूटे। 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 श्री राम आए फुलवरिया, भंवरवा रस लूटे। श्री राम आए फुलवरिया, भंवरवा रस लूटे। एक बार अउत्या हमही कई लेतन, एक बार अउत्या हमही कई लेतन, हे प्रभु पूजा तोहार, भंवरवा रस लूटे, भंवरवा रस लूटे। एक बार अउत्या हमही कई लेता, एक बार अउत्या हमही कई लेता, हे प्रभु पूजा तोहार, भंवरवा रस लूटे, भंवरवा रस लूटे। फुलवरिया मा आए श्री राम, भंवरवा रस लूटे। फुलवरिया मा आए श्री राम, भंवरवा रस लूटे। कौशल्या रनिया रोजई करावे, कौशल्या रनिया रोजई करावे, सब सखियन से सिंगार, भंवरवा रस लूटे। सब सखियन से सिंगार, भंवरवा रस लूटे। हे फुलवरिया मा आए श्री राम, भंवरवा रस लूटे। कौशल्या रनिया रोजई करावे, खानवा? हाँ, हाँ, अम्मा, हम तो कब्बे ना खाना बनाई के धई दिहन। आई लखत रहे बनाई के, अब औती ना रही, हम कही कहाँ चली गई, बहरवा निकरन तुम्हारी धई के लहराए रही। हम कहन लावा हमहू कल चिपकावाई लिए, हमारा मन कही दी इसकी, लावा रामा जी के भजन गाई दिए, हमहू थोड़ी के। आ जानो पतोहिया बड़ी शौकीन है गौनई गौनई का का। जब बूढ़ा तुही नी बूढ़ी भई एतना शौकी लागत बा राम के भजन गावे में। आ तो सुने तो हमारा काहे ना मन कही दे भजन गावे का। उहा ना कहा राम जी के भजन। हाँ, तो राम जी के भजन तो यही सुने हुए गावे लागे। हाँ, नहीं तो। अच्छा दुलहिनिया लाओ हमका खाना दई दे। और हम खाई लिए और जाती है ना हम खेतवा में जाई मनयन का लगाई रहे ना धान काटे का, का जनी काटत है का जनी केहू नहीं ने तो बैठा होइहैं, गप सड़क मारत होइहैं, मजूर दरहा बहिनी ऐसे करत है। आ मनई लगाई दिए खेते में, और जो मनई के साथे ना रहे तो मनई थोड़ी कटिहैं, थोड़ी के आपन मोबाइल देइहैं, सीरियल देखिहैं, गप हकिहैं, हाँ, तो वहीं मचाए रहिहैं हुरदंगा। और साथे साथे रहे जो बहिनी दीदी तो वही मनई में लाग रहा थे, और नहीं तो वनहु ऐर गैर करत है। आई थोड़ा आज हुए, बिहान हुए, बिहान पैसा मिले, परहों खोए, परहों पैसा मिले, आ मजूर दरहा तो पैसा बनाए के रहा था बहिनी। हाँ, लाओ खाई जाई हम खेतवा का। अब बहिनी मोट के पतोह पाई गए हैं ना, बड़की पतोहिया हमारी मोट के बा। कमावा कंची काम कई पावत है, काम कई पावत है, लेकिन बेचारी कुली करत है उहै। हाँ, अपना करत है। और ई बात नाई ना, हाँ। गाना वाना में एक नंबर बा, एक नंबर। चाहे जेका देख ले गावत तो जरूर गाए दे, चाहे थोड़ा ही गाए। हाँ, तो बहिनी गावे वावे में चरफरी बाटे, पतोहिया हमारी। ई बात नाई ना। तनी हाली हाली, तनी हाली हाली ल तू खनिवा, पतोहिया हो, तनी हाली हाली। आ लइके आवतिन त है ना बूढ़ा, भला त नाई दियल होत रही। आ, अबहीं के मारी एतरा जोरा भुखान यहाँ की हाली हाली लइके आवत त है का, हुआँ कल्ले कल्ले आवत है? हाँ, नहीं तो अबला का बैठ के राम के भजन गावत रही, कब से बना बा खाना। अबहीं की कहत यहाँ पतोहिया हाली हाली लइके आ। हाँ, नाहीं तो अबला हमार भगवान के भजन में मगन रही, नाहीं दिए रहुअत रही। अबहीं के बूढ़ा के एकदम खखरिया पड़ गई बाटे, तुरंते पावे, तुरंते खाए, केतना जल्दी पावे, केतना जल्दी खाए लिए, गबर गबर। हमा लिया अम्मा खाए, अबला हमार भजन में मगन रही, नाहीं भूख लागी रही, मार के अबहीं के छरछरानी है। हमा लिया खा जाई, हम पनिया ले आई। हाँ, ये बूढ़ा हरदम गति करे रहती है, नहीं तो कहीं नहीं सवेरे ही की हाली हाली खाना बना, हम जात हई अंत। आ खाना बहिनी हम बनाए के हाली हाली फटाफट धई दिहन। अब बहिरे निकरन देखत हई बूढ़ा एकदम वही राम के भजन में मगन रही, तब बनाए दिए रहुअत रही। आ जैसे निकरन बहिरे तैसे कहत हैं, "खाना लाओ हाली हाली खाई, खाना लेके आओ हाली हाली, हाली हाली।" हाँ, नहीं तो वाला का वही राम के भजन में एकदम मगन रही। इहे रोज इहे पूड़ी छान के धरिहे, रोज इहे पूड़ी छान के धरिहे। आ सरसों वैसे ली लगा खाई ले रहे, अब की सरसों नाई ना। केतना कही थी संभार के तेल चलावा, संभार के तेल चलावा, लेकिन जब से देखता, जब से हुआं परी नवरात में उतरा बा, तब से तीनों टाइम पूड़ी छनती बा, तीनों टाइम पूड़ी छनती बा। हाँ, नहीं तो कहे ना कहे बेटा के बियाह करे के बाटे, सरसों किंची दाबी के धरे रहे, त काम दे। और पुड़िया छान छान कुल फूंक दई है, सरसैया का तेलवा त का बियाह की ताई रहे, हाँ, नहीं तो। ये मोटकी जवानी बा बहिनी, ये का बहुत पूड़ी नीक लागत है, बहुत पूड़ी नीक लागत है। एक्को टाइम नाई ना की रोटी बनाई लिए, रोज पूड़ी, तीनों टाइम पूड़ी छाना करिहे। आ ये का हमरा खाबो अब, हाँ, नहीं तो ये पूड़ी पूड़ी खाता खाता बहिनी हमार नवरातन से एकदम जीव अकताई गवा बाटे। अरे मोरी माई रे माई, ई त बूढ़ा थरियवा भुइयां बहाई दे हैं, मुँह देखत हा कैसे गुस्सानी है, मुँह है टियाढ़ा कैले है, अरे मोरी माई रे माई। आ तब तक बुढ़न कहीं नहीं हाली हाली फटाफट खाना बना दिया, हम अंतर जाबो कि मारा बहिनी दीदी का करी हम, कहे ना पुड़िया जल्दी हुआ था, लावा पुड़िया अच्छा नहीं लिए हाली हाली, आ खाई के जाए बूढ़ा। देखत या बहिनी दीदी, थरियवा उठाई के भुइयां बहाई दे हैं। आ का जनी पनिया लावे चली गई रहना, बूढ़ा के पुड़िया आटा की गई रही, गुस्सा के मारा बहाई दीनी खाना। आ का जनी बहिनी, खाइन का नाई मन कहत रहा पुड़िया एन काए। आ हम पुड़िया बनाई उधार आना। काहे बे अम्मा खाना बहाई दी भुइयां उठाई के? काहे ना खाई नी का नाई ना सब्जिया का? जब से नवरात में उतरा बाटे, तब से ये पूड़ी, ये पूड़ी छान छान धरत यहा। अब कहत हन कि सरसैया बचाए रहा, बेटौना के बियाह बा काम दे। अब वही सरसई का तेला फूंकत यहा, वही दौड़ दौड़ तीनों टाइम पूड़ी छानत यहा, तीनों टाइम पूड़ी छानत यहा। ए पूड़ी खाता खाता हमारा जीव कचाई गवा, हम पूड़ी चूड़ी ना खाबे। हाँ, नहीं तो हरदम वही पूड़ी छनी है, दौरी दौरी पूड़ी छनी है। अका रोटी नहीं बनाई पाउती, रोटी बनावे में थकी जात ही, ज्यादा देरी लागत है, चूल्हा नहीं जलाई पाउती। हाँ, नहीं तो बहिनी, गैस पाए हैं, वे तेल वाला पाए हैं। आ गैस जलाई ने भर से कराही चढ़ाई ने, बेली बेली छानी छानी वही पूड़ी धाई गई है। ना कहिए लावा चूल्हा जलाई गई, और चूल्हा पर रोटी बनाई गई, बढ़िया चूल्हा पर कई रोटी कितना बढ़िया सोन सोन नीक लागत बहिनी। आ अब के मेहरारू जवनिया है, इनके करतुतवे ना, ना का करे। वही झर से गैस जलाई, भर से वहाँ पे धरी नी, बारी बारी झौंसी झौंसी धाई गई है कच्ची कच्ची। खाए में ना नीक लागे ना कुछ। आ नहीं तो देखत यहाँ मटका उहे पूड़ी परा की गया है नवरातवा से। वही पूड़ी तीनों टाइम, वही पूड़ी तीनों टाइम छान छानी भरा भरा दिए दिया है। हम ना खावे लेके जाई पूड़ी चूड़ी। अरे अब काव करी बहिनी दीदी, बूढ़ा तो गुस्सा ही गए हैं। अब काव करी। अब बताओ, हमार एक्को अकिलिया नाहीं काम करती बा, बूढ़ा तो गुस्साई गई नी बहिनी, केहू जनी बताई दिए तो का करी थी। अच्छा हे अम्मा, पुड़िया ये खाई लिया और जा चली जा जहाँ जाती है। अब्बई संझा के आज हम दाली बनाउब, भात बनाउब, रोटी बनाउब, दाली के दुलहा बनाउब, और दाली छौंकी बघारी के बनाउब, तब आराम से खायू। नहीं, नहीं, हम ना खा पूड़ी चूड़ी, अपन लइ जा वहीं बैठ के खा। हमरे तो जीव का लाग बाटे, बियाह के चाहता बाटे, अकई बेटा का बियाह करे के बाटे, हमार तो जीव का लाग बाटे कि थोड़े थोड़े हरिया खाए चलवा, जौने हरिया बियाह में चलवा पुराई दिए। तो तू मटका वही घर में बैठे बैठे हुए पूड़ी छान छान कुलिया चलिया, ले जा कुलिया बैठे बैठे। हाँ, नहीं तो मारे यहाँ तू एकदम अति मचाई दे यहाँ मटका। अकई पता ही है, आवाज तो बताई तो है खदियर के, फिर नइहरे तोहरे भगाई है, नहीं तो फूंक तापी दियती है हमरे घर का सब सामान जवन। ना मटका कहिए लावा रोटी बनाई लेई, भात बनाई लेई, दाल बनाई लेई, मटका उहे पर के यहाँ झउआ बतियल डार के सब्जी बनाई लीन, अब आई तियल डार के पूड़ी छानी लीन, हाली हाली। अब उहे गुलिया चटनी आई बहिनी, तीनों टाइम देखत यहाँ मटका चली आवत यहाँ। हे बहिनी दीदी, इतना मेहनत से बनाए हैं, ले जात हैं, धई दिया भाई, 2 दिन, 3 दिन खावे। अब बूढ़ा की टाइम में भात चुराई के धई दिया, दाली चुराई के धई दिया। दाली भात वही खाइए, पूड़ी जितना बनाए है धई दिया भाई, हम खावा खाई दिन। हाँ, नहीं तो जयन की आटा की आटा की जाती बा पूड़िया। हाँ, का करी बहिनी दीदी, हमारे कौन गलती है? आई कई दिन से नवरातन भूखी रहे ना, खात नाहीं रहन है। हमार मन कहत पुड़िया खाई लिए, उहे पुड़िया खाई लिए, तो का करी, बनाई लिए थी, थोड़े तो लागत है दुइ जनी का। केतना है ना, कई मारी तेलवा सरसैया चुकी जात बाटे, हाँ, नहीं तो बहिनी देखत यहाँ कैसे बोलतिया हैं। हाँ, तो लेकिन बहिनी दीदी जानी, अबला का नाई बूढ़ा बोलती रही, अबला का चाही जान बनावती चनावती रहे ना, बूढ़ा बोलती नाई रही। लेकिन जब से बियाह टाइम भवा बाटे, जैसे से बियाह ना के चाहत बा, वैसा से बूढ़ा के नकल ही निकरती बाटे। हाँ, तो जैसे से बियाह निकरत बा, वैसा से हमका बोलती है, वैसा से हमका बोलती है। हाँ, नहीं तो बहिनी दीदी देखती है। अरे तो बूढ़ा का करे, ये बला का जानती रही ना, हम ही नहीं है ना, हम इनका करे के बा। तो नाई बोलती रही। अब जानती है, एक ठवारी और आ जाए, वो काम बूत करे, वही के मारा बहिनी दीदी हमका मार ले आई है, हाँ, नहीं तो। जाए चाहे खाए चाहे ना। हाँ, संझा के दाल भात बनाई दिया बहिनी, तो खाई है रोटी पोई दिया मोट मोट इनकी ताई, हाँ, नहीं तो। चली बहिनी दीदी, जल्दी जल्दी बर्तन माज लिया ई फट्टा से। अदिया खटिया हा बहिनी दीदी, हिया ई बर्तन हमरे बूढ़ा बहुत खरीदे हैं, हिया ई किंचित किंचित गिरे चट्ट से फूट जात है। तब के चिल्लाई है, यक्का बर्तन खरीदे हैं, दिया खटिया हमरे माई के बहिनी यक्का बर्तन नाई ना, सब उहे स्टील के बर्तन बा, चाहे जे दाई गिरे यक्का दाई नाई फूटत। आ बहिनी बूढ़ा यही चूल्हा पर खाना बनवाई है, आ ये करिया बर्तन माजत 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 दिया खटिया हा बहिनी दीदी, हमार हाथ एकदम करिया होई गवा। राम धे कहत हैं, जब से हमार शादी भई गई है, आए हैं, यही चूल्हा पर खाना बनावत बनावत हमार आँखी एकदम लाल लाल होई जात है, मारे धुआं के लागत है, हाँ, नहीं तो अब तो गर्मी रह गई, दूसरे धुइयां रह गई, आ तीसरे बहिनी दीदी देखत यहाँ, ये करिया करिया बर्तन खरीद के हवा माजत माजत हमार पूरा हथवा एकदम करिए होई जात बा। हाँ, नहीं तो बहिनी दीदी माई की हमरे कहियो चूल्हा बनाए खाना बनत। हुआं वही गैसिन पे खाना बनत है, बढ़िया वैसे चमकत रहे, करी खाए ना। आ लप्पा से निरमा लगाए के घसरा, लप्पा से धोए के धरा बहरी। आ इहाँ चला चूल्हा बारा, 1 घंटा कंडी लकड़ी सुलगावा, धुइयां रहुए खाना बनावा। आ झउआ बा करी खाए जाए, फिर का लइके घंटा बैठे बैठे घसरी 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 माजा। हाँ, नहीं तो बहिनी दीदी, हम जानी होई तो हम थोड़ा यहाँ शादी करी। हाँ, वहीं कहूँ परदेस में कैली, कैली, जहाँ अकेले लड़का रहा। बढ़िया जैसी बनाई थी, दुइये जने खाई लिए थी बहिनी दीदी, हाली से बनाई के, आ चाहे ना ही बनाई थी, दुकान से मंगाई लिया जाता, दुइये जने रही तो खाई पी के हरी हो जाई। लेकिन ये हमारा माई जवनिया है, हमारा बाबू कहीं नहीं, बहुत बढ़िया घर बा बच्ची, कई ले बियाह हवा बढ़िया घर बा। आ जब से आई है ना, ये करिखा बर्तन माजत माजत देखत यहाँ बहिनी दीदी, हे देखत यहाँ, पूरा हथवा हमारे एकदम करिखा हो गवा, यही माजत माजत है, नहीं तो। जिया मोर बुआ लइहा ना कार, जियरा लागे ना हमार, कहिया अउबा दिलदार ससुररिया मा, कहिया अउबा दिलदार ससुररिया मा। हाँ, नहीं तो बहिनी दीदी, हमरे एक जने आए, जब से शादी भवा भा, वहीं परदेस, वहीं परदेस, वहीं परदेस, हमारी कमाई डारत है। हाँ, तो यहाँ अब की, हमरे देवर के शादी बाटे, शादी यहरी होई जाए, यहरी आए, देवरनिया हमारी यहीं रहे, अपन बहिनी चूल्हा चक्की बारी बारी बनाए चुनाए, यहीं सबका बनाए बनाए खवाए, माजे धोए, निकल जा परदेस, बहिन दुइये जने रहबे, बढ़िया नीक नीक चीज बनाए के जैसी पर खाए लिए जाए, दुइये जने रहा जाए, हाँ, नहीं तो। दर्द होला नारी मा कलाई मा, करिखा बर्तन के मजाई मा ना। दर्द होला नारी मा कलाई मा, बर्तन के मजाई मा ना। जैसा शादी न के चाहती बा बहिनी, हमहू बहुत खुश हुअती हैं। हाँ, बहिनी दीदी चली जाबे वहीं, अब की अपने मालिक के साथे परदेस, आ वहीं रहबे। आ इहाँ हमार देवरानी रहिहैं, आपन बूढ़ा के बनइहैं, खवइहैं, यहीं खेते में चइहैं, नहीं रहिहैं, भैंसी बहिनी राखे हैं चार ठो और हमार बूढ़ा। हाँ, तो बहिनी बहिनी, उहे गोबर दौर दौर काछे के परा था, कोयर काटे के परे, अब बूढ़ा के साथे घास छोले जाए के परे। अब भवानी के जाए फूंका परे बहिनी, घासी फांसी का हम ना जाबो, चली जाबो वहीं परदेस अपने मालिक के साथे। हाँ, वहीं जइहें कमाए कमाए लइहें, वहीं बैठे बैठे खाब, गैसी बनाई लिए भाई। हाँ, नहीं तो। अब बहिनी मोटका उहे पूड़ी छान के धई दे रही ही। हमारे गुस्सा के मारा खाए ना बहाई देन थरिया। का जनी मोटकी बनाई सी भात वात दाली वाली, का जनी, यहाँ चली देखी तो हमारे बहिनी एकदम पेटवा में करुआवत बा भूख के मारा। हाँ, नहीं तो। करिया मोटकी अबहीं तक बर्तन नहीं माजे है, जा घबला रहू नहीं के, हमारे मारे भूख के मारा पेटे में करुआवत बाटे। और देखियो खाए नहीं रहे तब ना जानी परा तुम्हें कि चली हाली हाली झटपट खाना बनाई दे, कहू दाली भात बनावे का आधी रतिया खाबे मोटका। अपना तो पूड़ी उड़ी कचर के बैठी है, मोटाती चली जाती है। हमका यहीं झुरवा के मारी डारती है, मोटका गदाई है, खाए बिना। देखती हो बहिनी दीदी, ये सब पतोह मिली गए हमका कि हमारे एकदम देह जरी जात है, देह जरी जात है। हमारे देह में आगिन लागत है एक आधा एकरे सहूरे पर, हरामजादी के। हाँ, नहीं तो का जनी एके महतरिया वहतरिया ऐसे नहीं रही, नहीं तब यह सीखे बा ऐसे। आ देखती है बहिनी दीदी, आ जब से नवरातन खतम भवा बा, ये मोटका उहै पूड़ी, उहै पूड़ी छान छान धरत ही। अब बहिनी हमारा एक चलाऊं खात खात गर्मी ए तरह का हुआ थी, हमारा जीव अकताई का भंडारा के दिने, आ मोटकी उहै तीनों टइया पूड़िया छान लिया था झर्र से। हमारे गुस्सा के मारा बहिनी उठाई के बहाई देहना पूड़ी उड़ी, हाँ, बनाई के दे रही। कहीं नहीं मोटका कि अब्बे दाली बनाऊ, भात बनाऊ, रोटी बनाऊ, दाली के दुल्हा बनाऊ, अब्बे संझवा के खायू। अब ये खतिया बहिनी अनिया रहुआ तब अबहीं मोटका बैठी है बर्तन घासा रही लइके। ये का अबहीं तक का बर्तन माजे टाइम ना मिली। राम धे कहत है बहिनी, बूढ़ा हमारा ये भैया सब बोले लागिन, ये सब बोले लागिन कि हम काऊ बताई दिया खतिया बहिनी दीदी। आए, का करी बहिनी, अब पूरी सब्जी खाए ना वाले ना सोई गए ना, और सोई गए जाके तो देखत है एकदम संझा होई गए, तो लाए ना हाली हाली माजती हैं। और का करे बूढ़े मन के ज्यादा गलती ना, हमारे गलती बा। कचर के खाए रहे ना सब्जी पूरी और सोई गए ना पसरी के, और जगबई ना की हन। और जागी है ना माजी हाली हाली बहिनी जाई दाली भात बनाई रोटी दी बूढ़ा खाए। मारी एकदम गरमान यहाँ एकदम तवाई गए हैं, नहीं तो बहिनी कौन ठीक मारिन दिए। हाँ, नहीं तो बूढ़ी उड़ी का कौन पता मारी सकत हिन बहिनी दीदी। या का हम कहत रहेन अपने बेटौना का कि मोट के बा काम ना कइ पाए हमरे घरे। अब भैंस वैंस तीन चार ठरी बाटिन, घासी का जाए के परत है बहिनी, कोयर काटे के परे, गोबर बहावे के परे। ये मोटका के बस कई बार खाद मटात चली जाती हैं। कहे अपने बेटवा का कि एका लाओ ना, एका छोड़ी दे। गदही ऐसा दिया कि अपने पसंद करे रहा उछिंदी गाड़ा। और कहीं से नाही बढ़िया बाटे बियाह कइ लिहिस, ये गदही ऐसा मटात और चली जाती बा बहिनी, काम कहीं नहीं पावत। तब के अपना तो चला गया है परदेस कमाए। आ नानी के अपने यहीं छोड़ी दे हैं। आ ये खाए खाए अकेले बौरानी है, मोटाती चली जाती है, गदही हुआ तो काम कहीं नहीं पहुँचती बहिनी, सोई जात है तो एकरे जैसे होशी नहीं हवासी नहीं रहा, तो ऐसे सोवा करा था। अब बहिनी खाना फेंक देहन चली गया, और तब से गदही खाए के सोवती रही ना, हमारी जाना भाई के उठती है, माजे धोए होती, खाना बनाई ना होती ना, भाई खाई थी ना, हाँ, अपना खाए रही ना, सोवती रही, अब भाई के उठ के माजे बैठी हैं, सबके खाना पीना बन गवा बहिनी, तो हमरे मजा ना हुआ तब। ए, का जानी कहाँ बूढ़ा है राय गइन, का जानी किचनवा में बनाए चली गइन, छुट्टी है बनाए बनाए जाई देखी तो। अरे हमारी माई रे माई, हमारी जान बूढ़ा गुस्साई गई ज्यादा, एकदम तन मन से गुस्साई गया है। देखतिया, झटपट आई, देखतिया, दाल चाउर चढ़ाई दे है भर्रा से, चूल्हा जलाई दे है। अरे अम्मा, ई तू का करतिया? तू खाना बनावतिया है अम्मा? अरे अब्बा, अम्मा की भाई रहे ना, अब्बा हम बनाई थी ना, आई यहाँ परेशान हुए। अरे मोटका, वही के निहा दिवा जवन कहा थीन कि आन का आसा निज उपवासा। अरे अपना तो ढकेलत यह पूड़ी तीनों जूनी बनाई बनाई। आ हम पूड़ी नाई खाई थी, रोटी खाई थी। मोटका रोटी बनाई आज कई दिन से, उहे पूड़ी, उहे पूड़ी बनावत यह। अब इना रोटी का हमारे पेट नाई भरत। हम चल खाना बनाई दिए भाई, झटपट खाई दिए भाई, मोटका रहाई दिए तू हमारे चाय बनावे का, नहीं तो जैसे लागत बा हम कबो जिंदगी में खाना ही नाई बनाए हैं। जब लगा तू उठा थी, तब लगा हम मन धोए के चाह पानी बनाई दिए तो रहना मोटका। अरे, अरे अम्मा, अरे, अबहीं गेदारा होई सोई जाई थी। हमहू तोहरी खाना कइ लिया भाई अम्मा, हाली हाली। काहे गुस्साती है? हमहू कइ लिया भाई, कल्ले कल्ले आदत ही परी जाई। अबहीं गेदारा होई सोई जाई थी, पता ही नहीं पाई कि कब सारा भावा का बनाए भावा। हाँ, मोटका सोई जाती हूँ। सबके मंजना धोना होई जात है तो गोहराई थी, तो ओकरे ढेर ढेर पे उठाती हूँ, कहती है सोई जाई थी। अच्छा अम्मा, गुस्सा ना बहुत है, लावा हम रोटिया बनाई और परसी के हम खाना लावत हैं, चला बहरा बैठ के जुड़ा। नहीं, नहीं, मोटका रहाई दिया, तू हमारी ताई लाई के खाना बनाई के दिए का, हम बनाई दिए भाई, हम लाई दिए भाई, हम खाई दिए भाई। हाँ, नहीं तो चली यहाँ कल कल के चिदोहरी हमका पाठ पढ़ावे, जैसे हम जिंदगी में काम ही नहीं करे हैं, ना कह दिया का, हमका चिड़िया चिड़िया पढ़ावती हैं। अइया है जाती है हमारी अइया। अब देखियो बहिनी बूढ़ा का हमारे देखियो। अब बैठी यहाँ चूल्हा चला के बनावे। आ का जानी कितना जल्दी जल्दी हमारा बूढ़ा बनाई देखतिया बहिनी दीदी, हरी दलियो धई दीन, भताओ धई दीन, हरी आटाओ भरा सा सान लीन। आ जब लख हम बर्तन मांजे रे बहिनी, तब लगता है देखा हमारा बूढ़ा सही में देखतिया, दाली डारी दे यहाँ, चाउर डारी दे यहाँ, आटा सान ले यहाँ, सब्जी धई ले यहाँ, कुली लाई लाई, खाली वहीं बैठे बैठे बनवाइन का भाई। अच्छा बनाए, बनाए दिया तिया बहिनी दीदी, काव करी, बनाए लिए, खा लिए, हैं? जात है ना, वही पूरी धरे है ना बहिनी, सब्जी और पूरी बनाए रहे हैं, और वही खा लिए भाई, तानी के सुआ बचल था, यही बूढ़ा अपन बनाए खाए, हैं? नहीं तो। हाँ, हाँ, चला मोटका, चला, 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 घुसुक जा, घुसुक के चला। ए, गुलिया चा उहे पूरी छानी के धरे, हाँ, चल के पसर के सोवा, दिन चढ़े ले सात घरी। हाँ, सबके जब मंजना धोना हो जाए तो वही लगे उठियो। जाती बाटे। बुढ़ंचो पूरी नाई खाए पउतिनी बहिनी, चीमर रहत है ना, धसवत बाई नाई। कुछ नाई पउतिनी, वही से एकदम जरी जात ही पूरी उड़ी सुनत हिन तौ। हाँ तो बहिनी दीदी, आज हमारा बूढ़ा गुस्सानी है और खाना पीना बनावत ही है। और जाती है ना बहिनी, हम घासी का, तो हाँ, अब घासी जात है ना, मैं ज्यादा टाइम ना है ना, जाई घासी छोड़ लाई, चार ठो भैंसी रखे हैं हमारे बूढ़ा। हाँ तो बहिनी और दीदी, आज का वीडियो बस यहीं तक का। अब मिला जाए अगले वीडियो में और कुछ देर के बाद। हाँ तो बहिनी और दीदी और भैया और भौजी और काकी और माई और बच्ची, जे वीडियो देखत हुआ, वीडियो का हमारे लाइक करा और चैनल का सब्सक्राइब कर लिया फटाफट। और जौन लाल लाल घंटी बा, ओका दाबी दाबी करिए, कह दिए, जय राम जी की, जय राम जी की।